अरे दादा हो दादा, बड़ा जाड़ होवइ लाग रे कलुआ। हाँ बड़का दादा, सही कहत हा। यही मेर के जाड़ अबकी होत बा, ई मारत बा मनई के ऐसी तैसी कइ दियत बा। अरे दादा रे दादा, वाह रे जाड़ा। अरे कलुआ, एतना तगड़ जाड़ कि तब हम 10वीं में पढ़त रहन तब भा रहा, और कि तब अबकी होत बाय। अरे बड़का दादा, हम तो अपने जिंदगी में पहली बार एतना तेज जाड़ा देखत हई। पिछली दइया देखत रहे, 26 जनवरिया के जवन तड़ाका घाम खुला रहा। मुला अबकी तो लागत बा सूरज भगवान के दर्शनवा ही न होए बिहान। अच्छा का रे कलुआ, धरे है कि नाय? का बड़का दादा? अरे ससुर बीड़ी और का। धरे हो तो लाव दे एक आध दुई ठू। पी तींची, यही ठंडी में कुलकुली खतम हुए। एतना जाड़ा लागत बा कि का बताई। लौती पी ती एक आध दुई बीड़ी, अब की जान जाड़वा भगबई करे। दे रे कलुआ, धरे हो तो दुई ठू। काहे? अबही कलिया दुई ठू दे रहन, पी डराया। वाह, बड़ा बीड़ी पिया थे दादा। यही से तो बड़की अम्मा तुम्हें चिल्लावे करा थी। अरे कलुआ, धरे त रहे हैं, लेकिन नहीं तुअर बड़की अम्मा। का बड़की अम्मा? बड़की अम्मा चले लाग बीड़ी का? अरे बप्पा रे बप्पा, बड़की अम्मा बीड़ी पिए लागी यही ठंडी में? ये बड़की अम्मा तो मनसेधुओ को पिए लगाई दीन। हम तो सोचत रहन खाली जहर के कुआवे है, अब इहो सब चले लाग। अरे सारे कलुटवा, धीरे धीरे बोल, नाहीं अब सुनि ले तुअर बड़की माई। ऊ नाय पियती बीड़ी, वही गौखो में धरे रहन, लुकवाए दिहिस दूनो बीड़िए। सही कहा बड़का दादा, अच्छा भा बड़की अम्मा सुनी ना, ना अबले लपक के आए गए होती। आही रे मोरी मैया, तोहरे जाड़ा में आगी लागल? केतना तुहका जाड़ा लागत बाय, तब तो बारे हया, और ऊपर से लाके रजइया ओढ़ी लिहा। हाय रे, पूरी रजइया मारिन एकदम गंदी कइ दिहिन। अरे दादा रे दादा, भुइयां में लथियर के बैठा है लटकाई के। फूंक दिया, जेतनी रजाई गद्दा बा, कुल फूंक दिया। कमरवा ले आवा, लाइके लथियरी डरावा। बतावा, तपतौ बार के बैठा है, और ऊपर से रजाई ओढ़ी लिहिन लाइके। जेतना बिस्तर धरा बा, सब लाइके गंधुआई दिया। हाँ, जा दू ठो बक्सा में धरा बा, उहाँ निकाल लावा। यही मनसेधू से हमार एकदम दिमाग खराब होइ गवा बा। का हम इनका करी, हमरे खुदे ना कुछ समझ में आवत बा। का जानी कहाँ से भगवान तुहका मनई बनाई दिहिन, तू तो चौवा चांगर ले ज्यादा मलिच्छा हया। देख लिया दादा, नाव लिया तो रहा शैतान आए के हाजिर, अब सुन लिया भाषण। आया का कलुटवा का करे बैठा है यहाँ, जाए अपने घरे। दहिजरा सबेरन से आए के ही दियरा डाल लिया थे, कुछ काम नाई नया का। कलुआ ते कुछ न बोले वही, चुपाई मारे ऐसे बैठा रहो, ना अब बिना फालतू के लड़ाई हुए लागे। का करी बड़का दादा, तोहरी जाति मजबूर है, नहीं हम अब्बे नौ दू ग्यारह हो जाए तुरंते। हे, सुनत हो झिनकू के बप्पा? चला, चला नहा। बहुत देख लिहन तोहार तमाशा। सबेरही से वो कुर्ता पैजामा झाड़ के बैठी जात है। आ दिन भर उठे के नाम नाई लेत्या। चुपाई मार के रजाई वजाई चौपट के धरा और चल के नहा। बतावा, महीना न हुआ तो होए बिना नहाए, आय? ठंड आएगा बात है, एका मतलब थोड़ा ना कि मनई नहाबे ना करे। हम मनई ना होई का? सबेरे से उठ के झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा, लत्ता छांटब, नहाब, धोब, पूजा पाठ करी थी। हमरे ना ठंडी लागत, हैं? आई गई मोटकाओ, हमसे फालतू बात ना करे मोटकी। नहाई डारी, नहाई डारी। अपन प्राण नाय गंवावे के बा हमका यही ठंडी में। अबहीं हमका बहुत दिन जिए के बा, बहुत दिन देखे के बा। कलुआ के बियाह तक अबहीं नाय देखी पायन। का तैं चाहत है कि कलुआ के बियाह ना हम देखे के पाई, पहिले वही निकाली ली? हाँ बड़का दादा, अबहीं तू ना नहाया, अबहीं तुमका हमार बारात देखे के बा, बाराती नाचे के बा। दहिजरा अब्बे ज्यादा टिपी टिपी बोलबा ना, मारब उठा के तोहर खपरी फूटिन जाए अब्बे। जान ले है तै, हाँ। तहूँ के 2 महीना से कम ना हुआ तो होए बिना नहाए। वह सबेरे उठ के तेल चपरी लिया था, आ कंघी लाए पटिया के निखरी आवा था बंगला झारे। का बात कहत यहाँ बड़की अम्मा? रोज हम नहाई थी, रोज तुमसे पहले हम नहाई ली थी। और नहाए के सीधे कोहड़ोना के मंदिर पर जाई थी, भिनौ खाए, पूजा पाठ करके तब लौटी थी, तब हियाँ आई थी। तुमका का लागत बा हम नहाबे नाय करे थी? जबले बियाह नाय हुआ बा बड़की अम्मा, तबले भिनौखा नहाब, चाहे जवन हो जाए, चाहे जाड़ हमार ऐसी तैसिन कह दे। अरे मोरी मैया रे, ई कलुआ हियाँ आइके बैठा बा, आ एकै माई पूरा गउँवा हेरी डराइस। रहि जा, फोन कइके बताइ दी, तब अब्बे इनके कुटैया हुए। हेलो, हाँ दखिनाही, अरे कलुआ मिला कि नाय? कहाँ से मिले? इहे बड़की जिज्जी घरा बैठा बाय। हाँ, हाँ, सही कहत हई। यही बड़कऊ सथवा बैठ के तपता तापत बा रजाई ओढ़ि के। का? पढ़ै ना, तू तो कहबू लिखै ग बा। ये बैठा बा रजाई ओढ़ि के। हाँ, ठीक बा। आवे फिर। आवे, धरत हई फोनवा। रहा कलुटऊ, अब दखिनाही तू का नीक के तपता तपाए। दहिजरा क पुतऊ, बड़ा नहात है, महीना भोई गवा, मुँह देही पानी नाय परा होए। बियाह करे चला आया है। रोज सबेरे भिनौखा 4 बजे नहाई थी, कहत हउ बियाह न होए, कैसे ना बियाह होए? ये 36 ठो लाइन लाग बा हमरे ताई रोज के रोज, और कहत हउ बियाह न होए। उ तो अपने दादा की मारा तिनची रुक जात है। उन्हें हमरे दादा की जाती 10-50 हजार की ताई अड़ंगा डाल दिया थे बीचे में। हमें काव करे के बा, हुए चाहे ना हुए बियाह। कौन हमरे घर के कुछ जात बाय? चला हुआ उठा, चला उठ के नहाई लिया, चला नहाई लिया चुप्पे से आज। का रे मोटकी, मार डरउबे है का? इतना जोर जाड़ा हुअत बा, हाथ गोड़ वैसे सिकुड़ा बटुरा बा, और यही तू हमका नउहावे जाती है, नहाए के पीछे परी है। मोटकऊ, कवन हिया हमका कथा भागवत में बैठे के बाय? नहाई लिया, नहाई लिया। अच्छा, एकरे माने भागवत में नाय बैठे के बा तो तू नहाबे ना करबा? ए, एक महीना होइगा तुहै नहाए, तोहरे घिनौ नाय लागत, देहियो नाय तोहार गंधात, चड्ढी तक नाय बदले है एक महीना से। एक महीना से उहै एक्कै चड्ढी, एक्कै बंडी, एक्कै कुर्ता पैजामा पहिरे ये हैं। ओ ही रे मोरी मैया, जा बड़कऊ। हाँ मोटकऊ, कराई दिया बेइज्जती, कराई दिया। टोला पड़ोस में सबका जनाई दिया। एक काम करा, एक ठो ढोली ले आवा और पीट पीट गउँवा भरे में सबका बताई दिया कि हमरे बनवारी एक महीना से नाई नहाए हैं। तोरी मेहरारू कैसी तैसी करब, यहाँ ठंडी के मारा जीव निकला जात बा, इनका नहाए नहाए पारी बाय। इतना राछत मनई तू है कि तुहे अपने के नाय अपन देहवा गंधात कि लावा नहाए ली कम से कम। दादा रे दादा, उहे दतुई करत हुए तो भले मुँह धोए लिए, बाकी इनके हाथे गोड़े पानी नाय परत। हाँ तो मोटकऊ, यही जाड़न केहू नाय नहात। जाड़ खतम होए दे, फिर हम रोज नहाई लिया करब। और जाड़न जो जिद कइके नहाओबी तो फिर जान ले होइगा काम। इतना जाड़ परत बा, फिर जान लिया, फिर जिंदा बचे के नाय ना हमका। जान ले मोटकी, हमसे हाथ धोए बैठबी फिर। इतनी ठंडी परत बा कि दुनिया संसार में केहू ना नहात होई। बतावा भला भैया, ठंडी के मारा हियाँ हमार हाथ गोड़ बटुरा जात बा और इनका नहाए नहाए पारी बा। तोहरन जाड़ लागत बा का? हम नाय नहाई थी। मंदिर का पंडित बाबा जवन है, वनहु रोज नहात है, नहाए धोए के सुबेरहिन भगवान का पूजा पाठ करत है। अरे बड़की अम्मा, काहे बड़का दादा के पाछे परी है? नहात होइहैं पंडित के पुजारी। का बड़का दादा ना पुजारी भवा है? ए नहीं तो। फिर तै बोले कलुआ दहिजरा, परा कल्ले मा, ना अब्बा फिर लाए के अरुआर दिया एक बाल्टी पानी यही। अरे बड़की दीदी, काहे पाछी परी है बड़काऊ के? अरे ललका बहिनी, का बताई तुमसे, एक महीना से नहाए ना आया है। राम दे बहिनी, इनकी बगली खड़ी होइ जाबू तो तोहार नकुना फाटी जाए, एतना जोर गंधात है। आई रे मोरी मैया, चुप्पन चल के नहाए लिया, एक ड्रम पानी गरमाए के धरे है तोहरी ताई। अब बर्तन मांजे वाला साबुन एक बट्टी खरीद के लाके धरे है, चल के रगड़ रगड़ खूब नहाए लिया। जैसे बर्तनवा साफ होइ जात है साबुनवा से मांजे पे, वैसे तोहार देहियो साफ होइ जाए जौने। अब महकबो करबा। नाहीं रहे दिया मोटकऊ, हमका ना महके के बा, हम नहाबे न करब। चुप्पे चाप उठी जा कहत है, ना अब्बे लाए के बल्टिया सहित पनिया डाल दिया अभी यहीं। चली जा मोटकी, चली जा, काहे हमरे पाछे परी? का हम पाछे परी है, उठा चला नहा। ए, चली जा मोटकी, चली जा, मानी जा हमार बतिया, हम ना नहाब, काहे जिद करत है? हाँ, हम जिद करब, नहा, कैसे ना नहाबा? आज बिना तुहे नहाए मनबे न करब। बड़का दादा, लागत बा आज तोहे नहाए जाए परे। ना बड़की अम्मा, आज तोहार दिमाग चाटी लइहैं। अब का का बताई रे कलुआ, ई मोटकी त हमार जीव हराम कई दे बा। उठात हा कि ना उठात हा, रही जा। चल दिया कल्ले मा। अरे राम हो, अरे मोटकी रहे दे, अरे अरे, अरे कलुआ बचाओ रे। चुप्पे चाप चला, चल के नहा लिया, पानी गरमाए है। हाँ, बतावा, नहाए से केहू मरी जाए, चलाए है बड़ा। चला, नहुआवत है आज हम तुमका। देखत हा भैया, लइ जाती है नहुआवे, जो जिंदा रहब तो वीडियो बनौबे करब, मर जाब तो भैया कौनो बात ही ना आई ना। यह जान लिया भैया कि हम मर गए हई, मेहरारू हमार नहुआए दिहिस, वैसे हमार मौत होई गए, बाकी कुछ न होए भैया, हम अपने मर्जी से नाय मरत हई। अरे मोटकी, रहइ दे, रहइ दे, ना नहुआ ले चल। कुछ ना बड़का दादा, तू जा निधर के नहा। अगर तुहार कुछ भवा, तो जाए के थाना में रिपोर्ट लिखाउब हम कि ये नहीं हमार बड़की अम्मा जबरदस्ती नहुआइनी, तब हमार बड़का दादा मर गए। कलुटऊ, बैठा रहा चुप्पे चाप, नाहीं सबसे पहिले अब तुहिन का ले जाए कोई डरमवा में बोरब। अरे राम रे, अरे मोटकी! का होइगा बड़का दादा, का होइगा? रह जा करेठऊ, बताई थी तुहे का होइगा। दिन भर आए के जवन यही बैठा रहा था ने अपन, रह जा तुहे तूरी दी, होई जा सही। अरे बप्पा रे, भाग लिया भैया, ना आज हमारा भद्दरा उतर जाए।